गंगा पार से रे टिटरी बैठी। अरे सारे, गनवा पूर तो होए दे बाबा। दादा, राम राम, राम राम। अरे मला हमरो का बनावा, चार के पता रहा, कंजूसी करबा। ना देते जौन गनवा सुना पटाए रहा है, उनके सुनाएंगे। अरे भाई, अरे यार, सुनाई दे। अरे तू अकेले तो अरे सुना दे। अरे सुनाई दे। अरे, लाज लागे। अरे चला जा, खेतवा देख लिया भाई, तू मिल गया, ये बैठन गया ना हो। ये सारे ड्यूटी आए, मेहर बसा सारे इनका। और सारे हमें दो जने आते खेत देखा है। और जाए घरे कुछ बताया ना, घरे से बताए दे कि गाँव सामने बैठा। देवरा ढोंढ़ी चटना बस सुनाओ। और हो छोटकू, ठीक है? हाँ, ठीक है। अरे मम्मी कैसा खाई खा जाबा हो? बनावा, बनावा। गाना वाना सुनाओ यार, कोनो बढ़िया मस्त। दादा, तू ही सुना देते एक ठे। बच्चा का बताई, हमार जमाना ना है ना। और हियाँ से 50-50 किलोमीटर पे जब नौटंकी होत रही ना, अरे का बताई भाई, पैदल है गन्ना, हरारी, और गेहूं, तलवा, तलाई, जाके पहुँचत रहे नहीं, भड़ाक से गिरत रहे भैया। अच्छा दादा। जमाना रहा हो। अरे आ जाए गाना सुना दे। कौन गाना सुनबा? अरे चल। कौन गाना सुनबा बच्चा, वो जो नचनिया सुनावत है? हाँ, हाँ दादा, वो नचनी वाला सुनावत, वो सुना दे अच्छी बात। ल्या सुन ल्या, तू जनवा बेटवा, दादा कुछ सुनाए दे। गंगा पार से रे टिटरी बैठी। अरे सारे, गनवा पूर तो होए दे बाबा, बाजी मत करे, रुपये पे लाया। अरे सुनावा अब्बे, ले रुपया। गंगा पर से उड़ी टिटरी बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी। बच्चा, उ जमाना रहा जब नौटंकी होत रही दूर दूर तक का। हाँ, सही कहा था। अब आजकल भैया उहे धै बस कम पतरी कमरिया और छमका, ये देश भर। दादा। देखा कौन टिटरी उड़ती है इधर उधर। टिटरिया ना उड़ती है दादा। वाह, देखा वाह, सार चमर मंगतो आवत बा सार। अबे सार कहे कि लावा कुछ खवाई, कहीं नहीं भाई, का बताई बना दे। ओ दादा, राम राम, राम राम, राम राम दादा। और बताओ, बड़ा दिन के बाद मिलता बा। तो यार, अभी जमाने यहाँ हो। बताओ। ठीक है। अहो, गजब उमरिया ढालिए भाई, अर्जुन, बैठा। अरे यार, का बताई भाई। और बतावा, कैसे है गेद गिदार है? कैसे एकदम बढ़िया भैया। मस्त है। कंजूसिया करत छोड़ दे। तो यहाँ पे सके बचपन में का रहा है, सारे मेहर बसा कौन जान, का जानत ये सारे। हाँ, सही याद है, एकदम जब उनके सुनवान किया गवा रहा। थोड़ी मला हमरो का बनावा, चार के पता बनावा। रहा, कंजूसी करबा बहिन। अरे यार, जिगरी यार, लंगोटिया यार तू। जानता खैनी जब तक सौदा रगड़ी के ना। कितने बना? चार के अच्छा। ना, तीन एक के बनावत है राजू, डेंजर वाले। बच्चा खांसी आवत है, का बताई। लेकिन यार, वो पुरनका कमवा ना, फिर से याद आवत है। अरे बम्बा सिंह के जब लइके टोकरा पे चढ़े के पड़ता रहा ना। अरे भाई, कहाँ हगी मारे, हगी। ये लपेट सारे। हग दिए कछुआ। सीढ़िया। मेहरारू डांट दे, घरइन में हगी मरी है। अरे सीढ़िया, एक सीढ़ी न चढ़ पाई है, जवन समय रही ना, का कहीं मिल जात रही, अरे। अरे भाई, रहा दे भाई, ये जान लिया, मना कूद कूद जाता है। अरे तुमका देख लेन, छोड़ दे रन, खैनी नहीं खा। तो तुमका देख लेन ना, कहन बचपन के यार मिल गया है भैया, का बताई भाई। और घर दुआरे का हाल चाल? अरे घर दुआरे उनके सड़वनिया खिया आत बा जब गाँव का रहा। भल्लुक सड़वनिया खिया। हाँ, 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 याद बा, याद बा। ये भाई, जवन दही रही, खाबो करे रहन, अंगोछो में घरा बांध के लाए रहन हो। अरे, तो मजा पहले, आए। पहले के दही रही। का घरे तो पहुँचबो ना के रास्ता में खा खत्म कर दिया गा। अरे, पहले के दही रही यार, वह मिली रही जब। अब दिया थे दूध का, दही दिए सारा ऐसे लागत मुँह दिए तहाँ। अरे, तो अब कैसा ना, दूधवा पन्नी में ना जात बा। हाँ, दही बात ही छोड़ा। अरे, कहा ना। अरे सारे कुछ गाना साना सुनो भैया, बगलवन खान बैठा है ये। अरे जनवे ना करे दादा, गाना सुनाइए कि हमरे सुन तो। हाँ, सुना दे, हाँ, तोरे सारे सूंघे हैं, अरे, पिछवा ना हे भाई, करा उहे गाना सुना देते, जौन गाना सुना पटाए रहा है, उनके सुनाएंगे। अरे भाई, अरे यार, सुनाई दे। अरे तू अकेले अरे दादा, सुना दे। अरे सुनाई दे। अरे, अरे छोड़ा यार, क्यों आवत ना देता, क्यों वहाँ, वहाँ देता इतना। पहले के जमाना रहता, वैसे छीट दे हो, होई जात रहा। अब तो डाई डारा, यूरिया, देखा, पोटाश, आज मुराद कितना दिन से सरसों छींटे हैं, लेकिन ई सरसों एको जामत ही ना है ना, आज एक महीने से ज्यादा होई। हाँ, पहले के जमाना में गौछम दही बांध के आवत रही। पीले करे ही चला। चुप रह, बंद करा भाई। आवा खैनिया देवत कुछ। अरे जानता हम जब तक 200-300 दाएं। मल के ठोक ना दी, देखा था। बस कर, आधा किलो ले। रह गा। अरे, आधा किलो मिल जात रहन भैया। लेकिन इतने का, जब तक अपने हाथ में लेके रगड़ न ली ना, हाँ। तब तक सुरती खावे में मजा ना। वाला बात, दूसरे के सढ़ुआइन, आपन मेहरारू सबका प्यारी लागे। तो चला जाए, खेतवा देख लिए भाई, से तू मिल गया, यहीं बैठिन गए ना हम। ये सारे दूठी आए हैं, मेहर बसा सारेन का। और सारे हमें दू जने आते खेत देखाए। अब जाए घरे कुछ बताया ना, घरे से बताए दे कि गा हैं खेत देखाए। जा, ठीक बा, जा। चल, के सबका जाए दे सारे। आओ तो सांझा गाना सुनाओ एक से एक। चला, ठीक है। ठीक बा? पतली कमरिया पर के सुनाओ, जाने बेटा। देवरा ढोंढ़ी चटना बा सुनाओ। नाही, ई अश्लीलता ना फैलावे का है यार। यहाँ देखता अश्लीलता खत्म करे के लाग यहाँ सब। हाँ भैया। क्या हो? ओह नो! सारे कौन साँड़ लील गा हल पर ई जाने ना भैया, जो आदित्यनाथ योगी हमरे करे हैं ना, बहुत नीक करे हैं, का गलत ना करे हैं। पहले चला खेतवा थोड़ी पंचनामा कैली के बाद चला जाए। ओह नो!